चूल्ह पकड़ाइ दिहन, बरत है, जौली कदहन गरमाई, तब तक हम पकौड़ी खाइ लेइत है। हाली हाली खाइ ली पकौड़िया, वही लागे सब्जी उब्जी काटी। का बताई भइया बहिनी लोग, बहुत दिन से सोचत रहेन कि पियाजी के पकौड़ी बनाई। एको सलकठवे नाहीं बैठे, जहिया पियाज रहे तहिया बेसन नाहीं रहे, जहिया बेसन रहे तहिया तेल नाहीं रहे। तो आज मौका लाग गए कि कुल सामान रहा, बेसनवो रहा, पियजियो रहा, तेलवो रहा। हम कहेन आज बनाई लेई, नाहीं तो हम ऐसे सपरते रहि जाब रोजे। तो रोज दखिनहा बनावत रही खनवा। अब पकौड़िया बनावे के मारे कहेन आज दखिनहा से कि जाओ तू दूसर काम कइ लियो, हम खनवा बनाइत है। तो बहिनी दखिनहा चली गई कपड़ा धोवे, और बड़की जिज्जी भैंस गोरू देखत ही। हम पकौड़ी पहिले गैसे पे छान लिहन है, ओकरे बाद महिया लाग बहरे चूल्हा बार दिहन है। अब हाली हाली पकौड़ी खाए के प्लेट धोए के धई दीत है कि केहू का तनिको भनक ना लागे कि पकौड़ी बना रहा। काव कही भइया बहिनी लोग, दखिनहिया बरहो मास खाना बनावत ही, लेकिन कौनो नवा चीज नाई कहियो कही कि लाव कौनो चीज बनाए डारी। उहे खाली दाल भात, तरकारी भात, रोटी तरकारी, इहे एतना चीज ओकरे बनावे का आवत है। ओसे आगे कौनो चीज नाई बनाए सकत ही। महीना भर ले होई गे फरा नाई बना, लेकिन हिम्मत नाई है उनके कि चाउर भिए कहिया, खून बूक कहिया बनाई देई। और बड़की जिज्जू नाई कहियो कहती कि कौनो चीज बनाए डारो। लेकिन भइया बहिनी लोग, बड़की जिज्जी के तनिको गलती नाई है यहाँ। जब बड़की जिज्जी बहरवे के काम से नाई छुट्टी पावत ही, तो वे घर में काव करुआवे आवे। और बहिनी बूढ़ा आई तो जनते है कि ठंडी के महीना है, कौड़ा बार लेत ही, बैठी रहत ही, पाई जात ही तो एक और खाई लेत ही। हे ललका जिज्जी, तू बनाई लेबो खनवा, हम जाई कपड़वा धोए लाई सरकारी नला पर से। मने तुमसे झूठे कहे ना कि हम बनाई थे खनवा आज, जाओ कइ लियो जौन करे क होए। अरे ललका जिज्जी, उहे कहन लाओ पूछ लिए एक दाई, हम जाई कपड़वा कुल धोए लाई। ललका जिज्जी काव खात ही धई के पलियटे में? तोरियस तो कुछ समझ में नाई आवत काव खात ही है। भतार काटी जात नाई, बड़ा ध्यान से ताकत ही, कहूँ पकौड़िया तो हमार नाई देख लिहिस। अरे ललका जिज्जी, पकौड़ी छानी हुआ का? अरे दखिनैया, कुछ तीखा खाए के मन कहत रहा, तो हम कहन लाओ चार ठो छान लियाई। तो ये इतना छाने रही हो? हाँ दखिनैया, ये इतना छाने रहन। हल्ला ना कराओ, खाई ले तहूँ दुई ठू, तब जाओ हिला के कपड़वा धोए। ऐसन है ना ललका जिज्जी कि तू खाई लियो, हम खते ही धई दियो चार ठू ले जाके हमरे घरा महिया। अबे हम आई कपड़ा धोए के तब खाई लियो। हमें जरते अच्छा नाई लागत पकौड़ी उकौड़ी, जनते ही हो। अच्छा ठीक है, तो जा धोए लाओ, हम धई दिया भाई। चलो एक काम ठीक होई गवा कि दखिनैया खाई नाई, अब हम खाई पी के चटकई दी थन तुरंते। अरे भतार काटी ललकी, ये काव करत है तेरे? अपना थरिया भर लिए लीलत ही बैठी। अबे भतार काटो कहाँ गई घुघटा रहो? तोरे दोनों मिली जानत ही कि बड़की जिज्जी बाहर एक काम में बझाई जाती ही, वो नाई टाइम पावत ही, तो अम्मा कहिए चाय पानी नाई दे दिए चाही समय से। खाना खाए के जून होई गवा, अबही में तो तू इनियो नाई करे ही, वैसे बैठी हई। माई लोग, तोहरन के तनिको ध्यान ज्ञान है बूढ़ पुरनिया के कि खाली अपने पेटवा तोहरन के खाली देखात है? पकौड़िया छाने रही तो चार ठू पकौड़ी और चाय दे आई होती, अम्मा कहिया खाए पी लियाती, तब लगे खाना चाहे जब खाती। का कही तोहरे दोनों जनी के, हम तो समझौते समझावत थकी जाई थन, लेकिन तोहरे दू जनी अपने चाल चलत रही जात हियो। अब्बे जवन के एको बेटवा फोन लगाए दिन बम्बई से, तब्बे जान लियो करनी तोहरे दोनों जनी के बन जाई। अब्बे बूढ़ा 1 से 72 लगा के बताई है बम्बई। हम तो गोबरे पानी में बझाई गएन, लेकिन तोहरे दुई जनी के तो ध्यान चाही। खाना पानी, चाय पानी तोहरे दुई जनी बनाओ। अपना खाए खरती हुआस रहा, लइके थरिया भर बैठ गयू। नाई कहू अनहुक दयाई बूढ़ पुरनिया हई, कहूँ दुई ठू खइहैं। जे चुप्पे चोरी बनैबो किहन, तब आग लागी गए कि पकौड़ी बना है। अगर आपन इज्जत चाहत हुओ, तो अबही लइ जाओ, दई आओ अम्मा कहिया। ठीक है बड़की जिज्जी, हम लइ जाइत है, दई आइत है। खाहू क बदा नाई होई। इतना दिन से सोचत रहन पकौड़ी खाए खाती, लेकिन अब बदा होई नाई। लइके बैठन तैसे दखिनहिया आई गए, जैसे दखिनहिया डोलिस तैसे बड़की जिज्जी आई गई। लाओ तो तुइनी हमहू कहि के आए हैं, हमहू पी खाई ले, लइ जाओ अम्मा के दई आओ वहीं घरा पे। अउ ई लहसुनवा का करे इतना कुल निकोले है रे? इतना महंगा लहसुन है, कटोरा भर भर लहसुन छौंकबो तो कहाँ से आटी? कौनो काम अपने हिसाब से कइ लियो तोहरे दुई जनी, तो हमरो जियरा खुश होइ जाए। लेकिन बिना चार गारी चार लात के तोहरन के कुछ देखात नाई है। बैठो जिज्जी, चहिया गरमाई देई, तब लागे पियो। लाओ गरमाए कहिया, हथवो नाई सेकन चली आयन हम। होई दादा, पकौड़ी सकौड़ी, कौनो चीज बनाई नाई चोरी हम।